बहिनिया। हना लिया कल्लन चुपाई मारे खाए लिया जवन मिलत बाय। देखत यहाँ बहिनी, इतनी बढ़िया हरियर हरियर पलाकिया नका खवावती है नरम नरम। के मारी नखरा आवत बाय बहिनिया, मुँह घुमाई के लखतिया है। खाए लिया माई, खाए लिया, जबले बूढ़ा ना है तबले खेते महका पलाकी ले ले आई थी काटी काटी, नरम नरम खाए लिया, नहीं तो उहे झुर झुर घास छोली के लाओ, उहे खाए के मिले। ले, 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 गोरखी गइया, ले, ले, खाए ले, खाए ले। ए, देखा बहिनी, अबहियो ना आई है, यहरी मुँह घुमावतिया है। अरे, खाए लिया माई, खाए लिया, नाहीं तो आज दिन भर ऐसे रहबू झूरे, हाँ। काहे से आज हमरे सजवैया है घूमे अयोध्या। हाँ बहिनी, बूढ़ा गए है नैहरे, बताए ना रहे तोहरे सबसे, बूढ़ा खिचड़ी मनावे गए है। तो हमरे सब बहिनी जहाँ मन कहत बाय, तहाँ घूमा जात बाय, हाँ। आज अयोध्या के प्लान बाटे। ठीक ताहे कहाँ बहिनी, लावा गोरुअन के खवाई पियाई दी, कोयर वोयर खवाई दी और गोबर पानी कैली बहिनी, ताकि छुट्टी मिली रहा अल्लाह से। हना लिया, खाए लिया माई, खाए लिया, नहीं तो झूरे रहबू। आप यही चिल्लाबू जानियो, हमरे सब टहरा अयोध्या में। ए देखा, यही तो यही मुँह नहीं घुमावतिया है। जरा जाई बहिनी, खाई चाही ना खाई है। ले रे कलुआ, तै खा ले, हने ले, ले, खा ले हरियर हरियर चारा, ले, खा ले, खा ले। ए देखा बहिनी, ये न हो अहरे मुँह घुमाई ले है। जाए दिया बहिनी, खाए चाहे ना खाए। गड़िया जरे तो पता लागे, तो कहाँ खवाए पियाई दिया इनके सब का। ए बढ़िया हरियर हरियर खेते महका पलाकी काट के लाए है बहिनी, यानी के सबके नखरा आवत बाय। खाए चाहे ना खाए हैं। ला बहिनी, हे तिनची गोबरा बाटे, ला ये गोबरा भर के ले जाई, पाथी दी बहिनी, महू पाई छुट्टी। चली नहाए धोए के तैयार होई है बहिनी। बहिनी, आज जावा जाए अयोध्या घूमे टहरे हमरे सब, हाँ, सरजू नहावा जाए बहिनी, मेला देखा जाए, राम मंदिर देखा जाए, जौन बहिनी हवाई अड्डवा बना बाय, हवाई अड्डा देखा जाए, और स्टेशनवा बहिनी जवन बना बाटे अयोध्या धाम के नाव से, उहा कुल घूमा टहरा जाए बहिनी। सब कहत ही बड़ा नीक बना बाय VIP। बहिनी सब देखा जाए, घूमा टहरा जाए हैं। जबले बूढ़ा बहिनी नैहरे में हईन, तबले मौज कइ लिया जाए हमरे सब। हो 12 बरस की उमरिया, बलम मारै तिरछी नजरिया। 12 बरस की उमरिया, बलम मारै तिरछी नजरिया। हो तब तौ कह्या राजा ब्याह न करबै, तब तौ कह्या राजा ब्याह न करबै। अगवई से घूम्या बजरिया, हो अगवई से घूम्या बजरिया, बलम मारै तिरछी नजरिया। 12 बरस की उमरिया, बलम मारै तिरछी नजरिया। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, का बा रे ललकी, का भवा? अरे बड़की जिज्जी, तू ना चलबू अयोध्या का? काहे का ना जाब रे ललकी? जा बड़की जिज्जी, वहाँ चटकीला जिज्जी उज्जी सब जनी तैयार होई गई। दखिनाही तैयार होई गई बाय जिज्जी, महू तैयार होए जात रहे। तब के कहे लावा देखी बड़की जिज्जी का एक दाई जनाई दी, तो देखे जिज्जी घर तो रहबे नहीं की हो। दखिनाही कहीं से बड़की जिज्जी गई हैं गोबर पाथे। जा जिज्जी, तू तो वही बैठ के ही गोबर भरत यहाँ। वहाँ चटकीला जिज्जी जी तैयार होए होए बैठी हैं। तू कब जाबू जिज्जी? चटकिलिया तैयार होई गए? आय और का जीजी, चटकिलिया ना दखिनाही तैयारी बा जीजी, सब तैयारी है मेहरारू आई। सिर्फ जीजी अपने दो जनी पिछड़ी है। जीजी हमहू तैयार होई गए होई तबले। मुला तही का चली आयो बलावे। रे मुला ललकी, गाड़िया तो 11-12 बजे का बुक रही। अरे इहे तो तय भवा रहा है कि 11 बजे हियाँ से निकरा जाए, 11-12 बजे ले, अब आपन दिन भर टहरा जाए और राती भर टहरा जाए, भिनौखा आवा जाए सब जने अयोध्या से। अरे बड़की जिज्जी, हाँ, उ त तय भवा रहा जिज्जी कि आपन घूमा टहरा जाए रतिया भर अयोध्या में। मुला जिज्जी, गड़िया जवन बुक की भई रही, उ कैंसिल होई गए। काहे करे ललकी के कैंसिल कई दिहिस? त कैसे जावा जाए, पैदल आई? अरे नाही बड़की जिज्जी, पैदल ना जावा जाए जिज्जी, गड़िया कैंसिल होई गए का जानी कौने कारण से। मुला जिज्जी टेंशन ना लिया, प्रधान का टलिया जवन बा टलिया, उहे बुक का भई बाटे, चटकीला बुक के है, उहे टलिया जाए। जनबे करत है जिज्जी, टलिया तिनची धीरे चलत है, यही के तय सौकेरे प्रधान लइके जइहैं, 10 बजे हियाँ से निखरिहैं जिज्जी। आ जिज्जी 8 बजती बाय, जाने 8 बजती बाय। चला जिज्जी, अब हाली हाल तैयार होइ जावा जाए, 1-2 घंटा लागे अपने सबका तैयार होए मा। आ 10 बजे हियाँ से निकल लिए के बाटे, हाँ। अरे भले बा ललकी, टलिया भले बाटे, आपन खुली खुली रहे, बढ़िया हवा बयारी लागे, घाम लागे, बढ़िया आराम से जावा जाए घमौनी करत। हाँ, अच्छा चक्कर तो हमरे चक्कर आवत है, पलटी वलटी हुअत है। भले बा टलिया में बढ़िया हवा लिया चला जाए। आ बड़की जिज्जी भले हइये बा, आ जिज्जी केरउआ कम परे अपने सब का। रुपया लियत है केरउआ प्रधान, कै रुपया टलिया कै? ए बड़की जिज्जी, अकिया का मनई से 20-20 रुपया लइहैं जानियो। बहुत ढेर ना लइहैं, 20 रुपया का आवा जिज्जी, 20 रुपया मा अयोध्या घुमाई दियत है। ललकी ठिकाई गे, तब तो ठिकाई गे, 20 रुपया भाड़ा लागत बाय। आज जी मोला जिज्जी चला अब, चला जिज्जी अब उतैली तैयार हुआ जानिउ। काहे से कि 10 बजे निकरिहैं प्रधान टलिया लइके। चल अच्छा ठीक बा, चल। हे गोबरा, आउ त पाथब वाथब बिहान। हाँ, चल, चल, चल घूम टहरी आवा जाए। नहीं तो गोबर सोबर पाथब तो होइ जाए लेट। हाँ, चला जिज्जी, चला। हो यही झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताइला हो। हो यही झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताइला हो। हो 4 महीनवा गर्मी के दिनवा, 4 महीनवा गर्मी के दिनवा, टप टप चुवेला पसीनवा, बलम दुपहरिया बिताइला हो। टप टप चुवेला पसीनवा, बलम दुपहरिया बिताइला हो। हो यही झुलनी की छैया, बलम दुपहरिया बिताइला हो। अरे का हो बड़की जिज्जी, अबहीं तैयार नाहीं भई तोहरे तीनों जनी? अरे तैयार है चटकीलिया, तैयार है, हमरे सब तैयार है। और सब जनी आई गई? और का बड़की जिज्जी, सब जनी आई आई टाली में बैठ गए हैं जानियो। जिज्जी, तोहरे तीन जनी के देरी बाय। उतैली चला, प्रधान गुस्सात हैं। कहो चटकीला बहिनी, प्रधान तो कहे रहे टलिया 10 बजे जाए, अबहीं 9 बजती बाटे, 1 घंटा पहिले वैसे जाए के टलिया में बैठे। रे नाही बड़की जिज्जी, उ बाती नाही ना, जितना सौकेरे सब तैयार होइ जाए, जितना सौकेरे निखरी जावा जाए, उतने भले रहे। प्रधान के कहना इहे बा जिज्जी, जानियो। तै ना जितना उतैली चढ़बू जिज्जी, उतने भले रहे। अच्छा ठीक बा, ठीक बा, चला, चला, आवत गई हमरे सब। जिज्जी उतैली करा जाने जिज्जी, प्रधान बिगड़त हैं। चला चटकीला जिज्जी, चला, हमरे सब आवा जाता बा। ए बहिनी मारी एकदम आफत कई दिया थी, सब तैयार हुए मा। बता बहिनी, अयोध्या जाती है, फोटो वोटो हुआँ खींचा जाए, वीडियो बने बहिनी, वीडियो रील बनावा जाए। तब बता बहिनी, जब ढंग का मेकअप सेकअप ना किहे रहब, तब कवन हम वीडियो बनाउब, कवन फोटो खिंचाउब बहिनी, बतावा। मारी एकदम आफत मचाए है, जल्दी करा, जल्दी करा। हैं, रतिया बहिनी अयोध्या में रहे के बाटे, आपन बढ़िया सज धज के सोगह के चली। और का जिज्जी, जिज्जी तैयार हुआ तू, हैं? अब 1 घंटा का टाइम बा, 10 बजे निखरा जाए। हाँ, और का रे दखिनाही? अरे बढ़िया सज धज के जावा जाए, तब तो सब कहिहैं कि मोटका जिज्जी आए हैं, बड़की जिज्जी आए हैं, ललकी आए हैं, दखिनाही आए हैं। और का जिज्जी, यही के मारा जिज्जी हमहू बढ़िया तैयार होती है। देखत यहाँ जिज्जी कितना बढ़िया लाली लगावती है, लाल लाल। हाँ, ललकी लगा ले, ललकी लगा ले, लाल लाल लाली। अरे नैनों में सपना, सपनों में सजना, सजना पे दिल आ गया, कि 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 सजना पे दिल आ गया। अच्छा ए बड़की जिज्जी, ए ललका जिज्जी, देखा जिज्जी, देखा, ई साड़िया हमरे ऊपर जमती बा कि नाई? अरे वाह रे दखिनाही वाह, अबहीं त बढ़िया जामियो। अरे दखिनाही, तहीं त एकदम फूलमती लागती है। अरे ललका जिज्जी। हाँ दखिनाही, हाँ, बड़ी सुंदर लागत है ललका, लहंगवा तोरे ऊपर खूब जमत बाय। ला बड़की जिज्जी, अब हमहू हाली हाली मेकअप कइली। हाँ, हाँ, जल्दी जल्दी तैयारी करा। हो, बाल तोहार करे झपा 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 झपा, कमर तोहार करे लपा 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 लपा, बोली में तोहरे तराना बा, तराना बा, देखी के लोगवा दीवाना बा, दीवाना बा, दीवाना बा। अरे दखिनाही, ई काव गावती है रे? अरे सुना बड़की जिज्जी, सुना। अरे, इ त ओठवा अजूबा भइल, इ त ओठवा अजूबा भइल, नींबू खरबूजा भइल, नींबू खरबूजा भइल। माई नहीं के भोजपुरिया गाना गावती है, हाँ? अरे बड़की जिज्जी, मजा आवत है सुने में जिज्जी। अरे बड़की जिज्जी, हाँ, हाँ, दखिनाही पूरा है, बहुत बड़ी मजा आवत है गाना सुने में। बाल तोहार करे लपा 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 लपा। अरे नहीं ललका जिज्जी, ऐसा ना है, ये सब बा, ये सब। बाल तोहार करे झपा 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 झपा, कमर तोहार करे लपा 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 लपा। बाल तोहार करे झपा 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 झपा, कमर तोहार करे लपा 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 लपा। बोली में तोहरे तराना बा, तराना बा, देखी के लोगवा दीवाना बा, दीवाना बा। बोली में तोहरे तराना बा, तराना बा, देखी के लोगवा दीवाना बा, दीवाना बा। हो इ त ओठवा, हो इ त ओठवा, हो इ त ओठवा अजूबा भइल, नींबू खरबूजा भइल, नींबू खरबूजा भइल, नींबू खरबूजा भइल, नींबू खरबूजा भइल। काव कहता बाय। इहे गनवा रहा आय? हाँ तो और का जीजी। अरे एक ठो और बाजत रहा रे नवा नवा गाना भोजपुरिया। गरदा उड़ावेला बलमा मरदा, नथुनिया का काव कहत रहा हा। ऐसे गावत रहा काई काव काव, नथुनिया पे गोली मारे। हाँ? अरे हाँ बड़की जीजी, हाँ, अरे जीजी, उ गनवा हमें याद बा जीजी। सुना, सुना ललकी, तो बड़ा नीक लागत है उहो गनवा, सुनाओ तो। हो गरदा उड़ावेला तोहार मरदा, पावल तू बाड़ू रंगदार मरदा। गरदा उड़ावेला तोहार मरदा, पावल तू बाड़ू रंगदार मरदा। गरदा उड़ावेला तोहार मरदा, पावल तू बाड़ू रंगदार मरदा। सुनेला कि ऑर्डर पे मर्डर करे, लेके चलेला हथियार मरदा। सुनेला कि ऑर्डर पे मर्डर करे, लेके चलेला हथियार मरदा। सुनेला कि ऑर्डर पे मर्डर करे, लेके चलेला हथियार मरदा। ओ लाखों कमाला एक दिन, लाखों कमाला एक दिन, लेके चलेला काला थार हो नथुनिया पे गोली मारे। सैया हमार हो नथुनिया पे गोली मारे। सैया हमार हो नथुनिया पे गोली मारे। राजा हमार हो नथुनिया पे गोली मारे। अरे बड़की जीजी, फोन बाजत बा जीजी, फोन। अरे देखा बड़की जीजी, उठाओ फोन, देखा जीजी के का आए। नहीं बूढ़ा होइहैं, और के होई? अरे उठाओ बड़की जीजी, उठाओ, देखा का कहती हैं बूढ़ा। हेलो, हेलो, मोटकी। हाँ बूढ़ा, हाँ, नमस्ते। और भले हयू बूढ़ा? अरे मोटकऊ, काव भले हई, तोरे सबके मारा भले रहइ पाउब हम? अरे का भवा बूढ़ा, का भवा? हमरे सब काव किहौ? अरे मोटकी, पंडोहिया हैया काटा बौरान बा, पंडोहिया हैया काटा। अरे का भवा बूढ़ा, देवरू काव भवा? का भवा बड़की जीजी, का भवा, का भवा, कस बात या जीजी? अरे ई हैया काटे के मती मारी गई बाय, मती। का भवा जीजी, का भवा? अरे चुपाई मारे रहो रे। बूढ़ा का जाने का कहती हैं छोटकनू के बारे में, छोटकनू के। का मोटकी? हाँ अम्मा, हाँ बोला। का भवा छोटकनू का, का कहती है? अरे मोटकी, हैया काटा बौरान बाय पंडोहिया, बौरान बाय। लौंडिया लइके आवत बाय, लौंडिया। लौंडिया लइके आवत बाय, का कहती है बूढ़ा? हाँ मोटकी, हाँ, हैया काटा फोन केहे रहा हमरे लगे। कहत बाय कि हम बियाह करे जात हई मंदिरे मा बियाह। आही रे हमारी मैया, गवा यहाँ बम्बई कमाए, लौंडिया के चक्कर मा बाझी गए, बियाह करे लागे अबहिन ऐसे में, ऐसे अपने मन का बियाह कराता है। हाँ, हाँ, मारी छरछरान है एकदम, कहत है हम बियाह करे जात हई मंदिरे मा, हैया काटू। ए अम्मा, तू मिनहा नाई किहू अम्मा, समझायू नाई छोटकनू का? मोटकऊ नहीं के का समझाई, का समझाई वका हैया काटे का? हमार सुनई एक्कौ आखर तब ना। आही रे मोरी मैया, गजब बड़की जीजी, छोटकनू अबहीं बित्ता भरे का है, अबहीं नाक पोछे नाई जानते। बोलहि क सहूर नाई ना, बियाह करता है। हेलो, हेलो अम्मा। हाँ मोटकी। ए अम्मा, तब का हुए अम्मा, कैसे? ई तो बड़ी बेइज्जती हुए, बड़ी बदनामी हुए अम्मा, गाँव भरे मा। ए का करी, बदनामी तो होबे करे, का करी, हैया काटा जब कुछ मनता ही नाई ना कहे सुने, त का करी? आही रे मोरी मैया, गजब है अम्मा। त कहाँ यहाँ छोटकनू? बियाहवा कैले है कि बियाहवा करे जाता है मंदिरवा मा? का जानी हैया काटा कहत बा हमहीं मंदिरवा मा हई लड़कियवा के लइके। अब्बे पंडित आ जइहैं त अब्बे बियाह करावे जात हई आपन पंडित के सामने। अही रे मोरी मैया हे अम्मा हे, फोनवा मिलाई के अम्मा छोटकनू का बहलाए फुसलाए के जवन बा बलाए लिया। कह दिया भैया चला आवा, तहार बियाह हमरे सब यहीं कइ दिया जाए, जैसे कहबा वही से। आ एक दाई अम्मा घरे जब बलावे पाई जवन का, त बलावा लतना मुकना खूब मारा जाए अपने सब जने मिल के। उनका कहूँ जाए न दियावा जाए, हैं? बम्बई कमाई गवाया है, बियाह करत है अपने मन के, बौराई गवाया है। वही कवन उमरी बाय न कई बियाह करे का। आई और का बड़की जीजी? अरे मोटकी, हैया काटा हमार का सुनता ही नाई ना। फोनवा मिलावत ही, फोनवा सुई चाप कइले है बाय हमार मोबाइलवा। का बतावत है, बिजी बाय, बिजी बाय। जानो का कहती है का ब्लैक लिस्ट, ब्लैक लिस्ट में डाल दे बाय नंबरवा। हैया काटा। अम्मा मामा वामा के फोनवा से मिलावा। अरे यक्कौ नाई लागत बा, यक्कौ। सुई चाप कइले है बाय मोबाइलिया। यक्कौ नंबर नाई लागत बाय। अरे मोरी मैया, हैया काटा बस ये फोनवा कई के इहे कहिस कि अम्मा हो, हम जात हई बियाह करे, अपने मर्जी से लड़की पसंद केहे हई, हम जात हई बियाह करे। अब आजे बियाह करब, यही लागे बियाह करब, मंदिरे में खड़ा हई। तब तू का कहू बूढ़ा? अरे मोटकी, हम जब कुछ कही पायो, तब ना। हमरे कहे से पहिले वह हैया काटा फोनवा काट दिस। आ तब से फोनवा लगावत ही, फोनवा स्विच ऑफ बतावत बाय। अहि रे मोरी मैया। का बड़की जीजी, जस दुलार मान के रहे देवरऊ पंडोही, वैसे मारिन पंडोही में अपने सबका इज्जत मिलाई दिही। और का जीजी, नकिया कटाई दइहैं, नकिया कटाई दइहैं अपने सबका। आवा भरे मा, सब इहे कहिहैं गउँवा वाले कि गवा रहे परदेस कमाए, बम्बई कमाए, तब के लौंडिया लइके आए हैं भगाई के। हेलो, हेलो। हाँ, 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 अम्मा, हाँ, हाँ, हाँ। तो का अम्मा, अब काव करा जाए अम्मा, अब काव हुए? अम्मा, ई तो बड़ा गड़बड़ होई गवा अम्मा, बड़ी बेइज्जती हुए, गाँव भर में बड़ी बदनामी हुए। अब का बताई मोटकी? अच्छा तो एक काम कर, हाली से चली आओ, रिक्शा लइके हाली से आओ, हमका लइके चलो। का अम्मा, हम आई तुहका आनै? तो और के आए मोटकाऊ? तार मामा वामा सब जने जात हैं बम्बई, वका लइके आवे हैया काटे का। अब जात हैं, निखरत हैं, गाड़ी बैठी है, संझा गाड़ी बाटे। अब आवा तू हमका आनी लइ चला। अब पैदल हम चली वली ना पाउब, सवारी ववारी नाई चलती बाटे यक्का यार, जनबे करत हू सवारी के रहत ना आए। हाँ जीजी हाँ, वही के रोडे पर सवारी नाई चलती। तब अम्मा हम कैसे आउब अम्मा? अरे मोटका, रिक्शवा लइके चली आवा, बैटरिया वाला रिक्शवा बाई नहीं, रिक्शवा लइके आवा, चारा चारा कइ लिहू। आवा हमका आन के लइके चला, आवा हैया काटू पंडुआई, तब वनका बताई थी। वनहू खदेरब, वनके नानी खदेरब। हे ललकी दखिनाही हे, बूढ़ा बलावती है, कहती है आवा हमका आन लइ चला मामा खिया से। अहि रे मोरी मैया, बूढ़ा आ जाए आवती है जीजी। हाँ, हाँ, कहती है आवा हमका लइके चला हाली से। बिहाने जाना, बिहाने ना परवा पंडोही वही है देवरू अपने बुढ़िया वक लइके बियाहवा कइ के। अहि रे मोरी मैया, पगलान है का? बौराई गवा यहाँ का पंडोही? रे ललका जीजी, उ सब छोड़ा। जीजी, अब तो अपने सबका तो अयोध्या वाला प्लान कैंसिल होइ गवा जीजी। अब तो ना जाई मिले घूमे। अरे माई, कैसे जाबू, कैसे जाबू घूमे जब बूढ़ा आवती है तो? रे मोरी मैया, इतना देर ले मेकअप कइके सजा धजा गवा गा, सब प्लान चौपट होइ गवा। हेलो, हेलो, हेलो मोटकी, अरे कहाँ मरी गए रे मोटकी? हेलो, अरे मोरी मैया, फोनवा भाई चलता है भाई। ए, बोला बड़की जीजी, बोला नहीं तब बूढ़ा आउ चिल्लाई है। Hello, hello, hello. हाँ, हाँ, हाँ। कहाँ चली जाती मोटकाऊ? अरे अम्मा, नेटवर्कवा नाई रहा, आवाज यही सब फंसती रही। बोला अम्मा, बोला। का बोली मोटकाऊ? उतैली आवा रिक्शा वाला लइके, हमका लइके चला हियाँ से। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा अम्मा, आवत है, हम आवत है तुरंते। राम दे कहती है ललकी दखिनाही, अबहीं तो देहिया बरी गए। हमरे जवन नटुल्ला देवरू है, भाई पिल्ला भरे का है, बियाह करे चला आया है। इन्हें के चक्कर में हमरे सब नाई घूमे टहरे कहूँ पाई थे। आय और का जीजी, इतना बढ़िया प्लान बना रहा अयोध्या घूमे टहरे जाए का, सब फुस्स होई गवा। अच्छा ये बड़की जीजी, अब उतैली करा जीजी, जा चली जा जीजी, बूढ़ा का लाई आवा, नहीं तो बूढ़ा अब और आतंक मचाई देई है। हाँ ललकी, हाँ जाई लाई आई बूढ़ा टूढ़ा का। वैसे तो बड़की जीजी जान लिया खुशी के बात ही बाय, बूढ़ा के चौथी पतोहिया आवे लागे। आय और का, बूढ़ा के गोड़ वोड़ मीजे। अरे उ तो पता ही चले ललकी दखिनाही, बूढ़ा के गोड़ दबावत है कि गटई दबावत है।